बाबू, जाती स्कूले। कहाँ रे? स्कूले बाबू। आज स्कूले जिन जा। काहे के बाबू? अरे आज स्कूले जिन जा, बहुत बुरा सपना देखे हम। केथा के बाबू? अरे स्कूलो में ना तै कौनो गलती करे थे ना, तोर गुरुजी बहुत मारत हैं, बहुत। बाबू, अगर हम एक दिन स्कूले न जाब, हमार बहुत नुकसान है पढ़ाई के। नुकसान होए तो बेटवा, लेकिन स्कूल तू जिन जा। ओका गुरुजी मारत हैं ना, हमरे बहुत मया लागत है। तू आज रहा दे जाए के। ठीक है बाबू, ना जाब। हाँ, ठीक है। ए कल्लू, कल्लुआ। हाँ बाबू। बेटवा, हम जाते शर्मा के यहाँ, उनकरे बेटवा के एक्सीडेंट हो गया ना, उन्हन के देखे जात ही। तब हम का करी बाबू? तोका काम बतावत ही, ओका कइ लिहा। जाया कोयर बाल लिहा, ओकरे बाद भैंसी के नहवाए उहवाए देहा, भैंसी के गोबर जाके घूरे में फेंक देहा, दूध जाए डेयरी दे देहा। ठीक है। ओकरे बाद हमका आवे में रात में लेट हो सकत, खाना वाना बनाए लिहा, खेते में पानी लगाए देहा, ठीक है? जाते ही आ गया।